एक्शन। कहो। हाँ भैया। लौंडवा का कहत रहन यार? लौंडवा? हाँ। अरे भैया, वो कहत रहन कि लड़किया महीने में तीन बार भगवान की पूजा करे जात है। ये पूजा पाठ बहुत ज्यादा ही करत ही। अच्छा, मतलब भक्ति में। हाँ, मंदिर में जाके पूजा पाठ। भाई, लड़की बहुत संस्कारी है। संस्कारी है, कहाँ दर्शन नहाए का करे जात है, कहाँ पूजा भगवान पाठ? की मतलब धाने पवाने, यहाँ कुल मतलब नहाए धोवे, अयोध्या हुई गया, जैसे प्रयागराज हुई गया, महाकुंभ में हम जानते नहा धो तो बैठे हुई हैं सब एक। हाँ, हर सोमवार, मतलब हर सोमवार नहा धो के व्रत पूजा पाठ करत है। हाँ, सोमवार वो भूखी पियासी रहती हैं। चलो ठीक है, तो भगवान का अब नाम हमका लागत है, 2-4 बीघा में आलू बोआवे पड़े। बोआए दे। अरे, हर सोमवार भूखी रही है, कम से कम 2-4-6 किलो आलू एक दिन में खाबे करी है। खाई है तो हबे, बिना चला खाए बोआए दे बाकी पर है। निराजली रहत ही भैया, तहार आलू ना खाई। निराजली यहाँ वैसे निर्जली है लगती वहाँ। हाँ। सुखाई गए हैं। हाँ, इतनी लेकिन टेंशन ना ले भौजाई, टेंशन ना ले, तो होती अच्छा शरीर बना दे एक महीना के अंदर। चला, उसको देखा। जौन जौन टानिक है। तो मेडिकलो चलता है ना मेरे को। चला ठीक है भैया, हम थोड़ा रिश्ता उश्ता है कंप्लीट एकदम भाई। ठीक है। फिट है हमका, हमका दिक्कत ना आए। हम आपको ओकर फिट है भैया, कोनो चीज के दिक्कत परेशानी होए बताए दे, हाँ, कोनो कमी होए लड़की में हमरे। अब हमका कौन दिक्कत है? कोनो दिक्कत नहीं है। तोका बिट्टी पसंद है? हमका पसंद है। ठीक है, पसंद है, बहुत मनी पसंद करे हैं हमका, तो है कौन बोलता है? पढ़े लिखे जौन हो भैया। कितना पढ़े हैं? बीए करे। जय भाई बहिन, आपे जौन पूछे को होए, बोले बतलाए को होए, हम साने ओटे ना करे। ठीक है, कोनो पढ़ाई लिखाई कोनो मतलब नहीं है, घरे में, घर गृहस्थी सामने काहे में बस। और देख रेख करे, काम का सुबह शाम बस। ब्यूटी पार्लर वालर एकदम कंप्लीट। अरे का मतलब, हाँ, घरे में लगा, वैसे न 15-20 हजार रुपया सैलरी उठावत, हाँ, जेंट्स लेडीज दोनों हैं। हम इनके खातिर खुदे लगवा देबे, इनका का करे? खुद ना जाए पड़े ब्यूटी पार्लर। घरे में हमका खुदे सजावत है। चलो ठीक है। और का, साफ सफाई। अरे हम कहे कि हम अपने तरफ से बताए दी, बाकी तो भौजी साहब ठाक है, सही है, लेकिन कौन प्रकार दिक्कत नहीं हमारे गाँव में। चला ठीक है, फिर लिया जाई। हाँ, तू लिया जा, लेकिन एक चीज ध्यान दे ले। हाँ। चाहे फोटो खींच ले, चाहे वीडियो रिकॉर्डिंग कर ले। हाँ। ये हाथे में जौन कड़ा दिखाता है, केथा के लाटे लागत है? अरे केथा का भैया, ये ये सब ले हुई है। अरे चुप रह तू। हीरा क्या, हीरा का? डायमंड जड़ा है, देख। हाँ, डायमंड मिला था जौन 20-25 रुपये में समझत है। तो का आवेले, जब आई है घरे से ना, जेने सोने के लहरा है इनके यहाँ। ये सब सोने के रहे। सब देखाए। एक ही कहावत ना कही है, नाऊ ठाकुर कई बार कहन भाई जितना है सब अगवे आए। तो देख लेब हो एक दिन। काहे का अगवे आए, मान ला छील के पाखे कर दें का आवे? अरे का ऐसा तो होत बात। नहीं, सब ना, सब टाइम आए खुदे देखाए, ठीक है। अरे बेटवा, आन के दुआरे कुछ कहा सुने के ना चाहे, जौन के रहन तौन पहले हो, अब तोरी हियाँ चलिए तो अपन जौन होए तौन पहले। ठीक है, हम कहते नंबर उम्बर ले ले, अपन हम कहते एक दिन बगलिए बैठा के खींच भी मार ले, कौनो जैसन देखा। हाँ, नहीं, और का भाई? अरे भाई, नात बात आजकल सब है देखा। दीदी बहन नहीं है, नात बात है, हमका दिखाओ। आज, आज जा, तुझे पीछे हट जा, खड़ा हो जाए। कहाँ हुआ? लावा पर के उंगला मुड़वा खड़ा हो जाए, भाई, नहीं? खड़ा हो जा, खड़ा, हाँ, खड़ा हो जा, बरको। खड़ी हो जा, खड़ी हो जा। खड़े तो भले रहा था। जानता है अनुज, खड़ा हो जा तू, आज उनके ना, ना, ठीक, दिक्कत नहीं है। हाँ, ये था, हाँ, सही। थोड़ा ये वाला सीन काट दे हम। हाँ, एकदम, एकदम। कुर्सी वाला सीन काट दे हम। कुर्सी वाला काट के तो हम मुड़िए, मुड़िए लेते। बस बेइज्जती ना हो, छोटवा रहा है। जा। इनका लिया जा, जानता है, जो ना हमसे बतला लेता ही। ए, माई गोड़वा धइले। ता साथ ये भगवान बनाए रहा, सुखी रहा। नमस्ते कर ले जेठाऊ का। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और कटी अगुआ। नमस्ते। चला। आइए। यार, नमस्ते तरीका हमका समझ नहीं आवता है यार। तो का करो ये? का, का? इतना मैं नतिया में यार नमस्ते कर रखी है। अरे, तो का बोल रहा है, भैया, रे, का? नौटंकिया। अरे, तो नौटंकिया के लेके घूमता कि अपने गाँव देश का लेके चलता है।